अरे बिटिया, जनबे करत ही सीढ़िया चढ़ब हमार अपार भय रहत है। चढ़ जाई थे दुई एक दाईं तो रात भर सोते नाई, नाक गोड़ पिरात है। ई नाते कही थे बिटिया, ले जाओ छत पे पसार दे, झुराई जाई। अच्छा ठीक है अम्मा, हम ले जाब अब फैलाए देबै। हैया तेलवा तनी भर हमरे मुड़वा में लगाए दे अम्मा, आज संडे हुए, बरवा धोए के नहाए लेबै। ठीक है बिटिया, बैठाओ। ये बिट्टी बड़ा ढीला पड़ा बाटे, वही रियाजा से बार पटिया ले लियो, दिना भर में चार दाईं, ई नाई कि ढिलाई का कहीं से झाड़ ले, थोड़ा खुरच खुरच के निकल जाए। अरे अम्मा, कहाँ ढिलाई का कहीं बाटे? अब बप्पा बाजारे जाए तब मंगाई दिहु एक ठू, झाड़ लेबै, खजुआत बा सही में, जुआ लागत बा, पड़ी गा हमरे। पड़ी गा नाई बिट्टी, पड़ी गा है, बहुत पड़ी गा बाटे। हाँ, गिल्ले बरवा झाड़ लेतियो, बांध लेतियो, वही सब पड़ी गा बा। अम्मा, तनी हरियन देखता, बड़ा खजुआत बा। अम्मा, अरे राधिका बिटिया, नमस्ते दीदी, नमस्ते जीजा। नमस्ते बहिनिया, नमस्ते। का करत ही दोनों जनी? अरे राधिका बिटिया, ई मुड़वा में तनी भर तेल लगावत रहन। ललका बिटिया, ले आओ खटिया अटिया बिछाओ, अपने जीजा जाके बैठाओ ही। जा, जा जल्दी से। हाँ, हाँ, अम्मा जाइत है। अरे कहाँ है हो? देखो राधिका बिटिया आहिन, दामाद बाबू आए हैं। आओ जल्दी से बहरवा। अरे दामाद बाबू, राधिका बिटिया, तोहरे लोग का अचानक ऐसे देख के बड़ा खुशी भय। पाए लागू ससुर जी। खुश रहा, खुश रहा बचवा। बप्पा नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे मलकिन, अब ऐसे खड़िया रहबू? ले आओ खटिया अटिया बिछाओ और नाश्ता पानी के तैयारी करो, पियाजी का पकौड़ी उकौड़ी और चाय वाय कुल बनवाओ जाओ। हाँ, हाँ जी, जाई थाई। अम्मा रुक, हमहू चली थाई। ए बिटिया बैठा, हम बनाए के लेके आवत हई, कहाँ तू अइबू, बैठाओ। अरे अम्मा, यहाँ हम बैठ के का करबै? ससुर दामाद के बैठे दियो, बोले बतुआए दियो, हम चली अंदर तोहरे साथे। अच्छा ठीक है बाटे बिटिया, आओ चलो। लगाई दिहन खटिया। आओ दामाद बाबू, आओ बैठो ही वरियन। और बताओ दामाद बाबू, सब घर पे कुशल मंगल बाटे ना? माता जी आपके सब ठीक ही ना? हाँ ससुर जी, सब ठीक ही ना। अपन तबियत बताओ, आप ठीक हो? हाँ भैया, ठीक है। कान का करे लागी ललका बिटिया, चटनिया कहने पीस डारो, का जनी पीसी जनाई। पकौड़ी एक घान छान ले, ओकरे बाद बाहरे भेजाई दी, दामाद बाबू बैठ के खाए। अरे अम्मा, हम कहे ना बा छान दी थे, तो बैठ के तू छाने लागियो। अरे बिटिया बैठो, हम छानी थे, तू का छनबू? एक दिन खट्टी आवत तो इहू काम करो। और बता राधिका बिटिया, तार तबियत ठीक रहत है? तार बूढ़ा ठीक ही बच्ची? हाँ अम्मा, तार तबियत हमार ठीक है, बूढ़ो ठीक ही। हे अम्मा, हे देख दीदी हमरे खट्टी ड्रेस लेके आई, नीक लागत है ना? हाँ, बहुत सुंदर लागत है बिटिया। लेकिन राधिका बिटिया, का जरूरत बाटे? जब जब आवत हू तब तब सबके लिए कपड़ा लत्ता, हैं? कुल चीज खाए पिए वाला सामान का करे लावलू बिटिया? ना लावा करो, अच्छा नाहीं लागत है। अरे अम्मा, कैसन बात करत है? नैहरे आई थे तो का हथवा झुलावत चली आई? दुइ ठो हमरे भाई बहिन हैं, कुछ न लेके आई तबो तो नाहीं नीक लागत है। अरे बिटिया, जब तुम्हें शौक बा तब का हम मना करी। चलो ठीक है, जमा तू खुश रहो। ललका बिटिया, चटनिया पीसियो, देखा पकौड़िया होई जात बाटे, जा जल्दी से चटनी पीस दियो। आ कम तीखा बनायो, तोहरे जीजा का ज्यादा तीखा नाहीं पसंद है। हाँ, बढ़िया का चटनी पीस डारो और कप ले आओ, कुल चाय छान के पकौड़ी लेके जाओ, दियो बाहरे खाए खाए। ठीक है अम्मा, हम कपड़ा बदल के चटनी पीस दी था। ए बिटिया सलोनी, गरम है प्याजी की पकौड़ी, आराम से फूक फूक के खाओ, ठीक है? आ बिटिया, आ हमरे गोदी में चली आ, हम तुम्हें अपने हाथे से खियाई था। अरे अम्मा, तहूँ खा, गरम गरम बा, नीक लागी, बा ठंडा जाई तो नाहीं अच्छा लागी। उ बिटिया हमार खाई लेथी अपने हाथे, खाई लेवे दियो का। खाई ले सलोनी बिटिया, फूक फूक के खाई लियो। ठीक है मम्मी। अच्छा हे पापा, ललका बहिनिया का जौन रिश्तवा देखे रहो, कुछ आगे बात बढ़ा? अरे बिटिया, कहाँ आगे बात बढ़ा? जेकरे घर में भूजी भांग नाहीं बाटे, उहो लाखों में बात करत है। जो तनी पढ़ा लिखा सरकारी नौकरी करे वाला है, तो चरपहिया चाही, सिकड़ी चाही, अंगूठी चाही, 5-10 लाख रुपया कैश चाही, तो कहाँ आगे बात बढ़े वाला बा? कैसे का होई, का नाहीं होई, कुछ समझी में नाहीं आवत है। ये तो टेंशन रहत है राधिका बिटिया कि कैसे शादी ब्याह होई इतना महंगाई में। अरे ससुर जी, टेंशन काहे लियत बाटे? हम हई ना, हम पियाजी पकौड़ी चाय पिए नाहीं आही, हम कुछ बात करे आही आपसे। बात करे? कैसन बात दामाद बबुआ? कोनो गलती उलती होई गा का हमसे? ए बप्पा, ऐसन काहे बोलत हो? कोनो गलती भय होई? कोनो गलती उलती नाहीं भय है। ससुर जी हो, जनते हो हमरे तीन भाई है, दुई भाई के शादी होई गा बाटे, लास्ट उहे छोट हमार भाई बा, तो सोचत रहन कि राधिका के बहिन जो ललका है, उन्हीं से रिश्ता लगाई दी, अगर आप लोग के मंजूर हो तो। अरे भैया, इतना बढ़िया रिश्ता काहे नहीं मंजूर रही? हमें तो मंजूर बाटे। अम्मा, तुम्हें मंजूर है? ये राधिका बिटिया, हमें कोनो आपत्ति नाहीं बाटे, लेकिन कहा थिन कि ये घर में दुई बिटिया का नाहीं बियाहे के चाही, रिश्ता खराब होइ जाता है, तो इही नाते थोड़ा उ लागत है। अरे अम्मा, जेकर रिश्ता खराब होत होई तेकर, हमरे दुई बहिन में कभो भी रिश्ता नाहीं खराब होई, हमरे दोनों जनी ने खूब अच्छे से हिल मिल के रहबाए। ठीक है बिटिया, जब कहत बाटू तो मान जाइत है, वैसे बिटिया से ललका से पूछ लियो। का कहत है ललकी बहिनिया, तोका ठीक बा ना? शरमाई के चली गए, लागत है ओका भी रिश्ता मंजूर है, खुश बाटे रिश्ते से। अम्मा हो, अब तुहू खुश होई जा, और पंडित जी से पतरा अतरा निकलवाए के शादी दिन ठिकाना धइ लियो, बियाह शादी कइ के हम अपने बहिन के देवरान बनाए के लइके जाई। ठीक है बिटिया। दो दिन बाद। का करब अम्मा, यह खाचा भर बर्तन लइके अंगना में बैठी है माजे खातिर। अरे बिटिया, दोनों टाइम तहीं माजे ले धोवे ले, जब फोन करो तब कुछ ना कुछ करते रहत है, तो जेठनिया नहीं करौती धरौती, हैं? अरे अम्मा, वह भला काहे हमार मदद करइहैं, काम करइहैं? अरे, ई घर के मलकिन पुरखिन हुए, जब मर्जी तब उनके जहाँ कही तहाँ चली जइहैं। गई 2 दिन से नैहरे बैठी ही, नैहरे अपने मर्द के साथ है। उनके भाई मर्द सरकारी नौकरी करत है, हमार मर्द खेती बाड़ी करत है, कमा धमा तो नाई उतना, तो हम नौकरानी होई घर के, और जेठानी हमार महारानी हुए, महारानी घर के मलकिन पुरखिन हुए, तो वो काम करिहैं? ई गलत है बिटिया, भले पैसा उनका मर्द कमाता है, लेकिन उनहू तो ई घर के पतुआ हुए, उनका नाई फर्ज बना था काम बूत करे के। का हम अपन बिटिया उनके हाथे बेच दिए है का? हमार बिटिया नौकरानी हुए? ना, ना खटा करो बिटिया रात दिन। हाँ, बूढ़ा के तो पारी बांध दिए, एक टाइम तू बनाओ खियाओ, एक टाइम वो बनावे खियाओ, का हमार बिटिया तीनों टाइम खटाए? अरे अम्मा, बुढ़िया हमार बात थोड़ी ना सुनी। अरे हमार बात ना कुकरे के पाद है घर में, जौन भी बड़का बोलिहैं बस उतने होई, उतने सुनिहैं, उतने करिहैं। हमार कोनो बात सुनवाई नाई होई अम्मा, कोनो फायदा नाई बा। अच्छा ये बताओ बिटिया, अपने बूढ़ा से बात किए रहे अपने छोटकी बहिनिया के बियाहवा के अपने देवरा से? ओ लियो देखो ई है, काम बूत के चक्कर में ना अम्मा, हम तो भुलाई गए बूढ़ा से बात करे के। हम आज के आजे ही बात करब अपने बहिन के शादी के लिए अपने देवर बाबुआ से। हाँ बिटिया, अगर होइ जाई बात पक्का पोढ़ ना, शादी ब्याह होई के तहार बहिन तोहरे लगे चली जाई, तो दोनों बहिन अपन अच्छे से मिलजुल के रहियो और उन्हें अच्छे से मजा चखायो, जौन तब मलकिन पुरखिन बनी है जेठानी। हाँ, हाँ, अम्मा, हम आजे बूढ़ा से बात करब। अरे ए छोटका दुलहिन, चाय पानी ले आ, बड़की दुलहिनिया बेटउआ आई गए। अच्छा ये अम्मा, लागत बाटे महारानी आई गई अपने नैहरे से, बूढ़ा आवाज लगावत ही। ठीक है अम्मा ना, हम बात करब, जौन बताई है तो बताई फोन कइके, ठीक है? अबहिन रखी था, नमस्ते। रहा बिटिया, आई गई 2 दिन छुछुआई के नैहरे से, आई गई, अब चलो उनके सेवादारी में लगाओ। बड़की अम्मा, कहाँ चली जा रही हूँ हमें तुअल के? अरे हमार लाडो, तुम्हें छोड़ के हम कहाँ जा भला? तोहरे बिना हम रह पाइब? उ तो 2 दिन खातिर तोहरे नानी किहाँ गए रहन। बड़की अम्मा, तब नानी के घर से हमरे खातिर मिठाई लाई हो? हाँ, हाँ बिटिया, लेके आए है, रुको। ए सलोनी बिटिया, जा रिंकी के साथे गाड़ी में से मिठाई का डब्बा कुल निकाल लियो और घर में धई दियो और दे दो रिंकी बिटिया खाई लिया, जा। ठीक है मम्मी। और बताओ बड़की दुलहिनिया, तार माँ बापा हईन भले? अच्छा ये बेटवा, जौन बात करे खातिर भेजे रहन ससुरारी तुहें, बात किहो अपने बूढ़ी बूढ़ा से? अम्मा, अपने सास ससुर से अपने छोट भाई के रिश्ता के बारे में बात किहन, उनके सबके मंजूर बाटे और हमरे सरियो के मंजूर है। तो तय तमाम कुल कइके आए है, बोलन है कि शादी के दिन ठिकाना धई दे, पंडित जी से बातचीत कइके तब फोन पे बताई दिया। हैं? ई का सुनत ही दादा? देवर बबुआ का रिश्ता लेके गए रहिन जेठी जी अपने साली खातिर, हैं? बताओ ले हाल, हम सोचते रहि गएन सासू अम्मा से बात करे खातिर अपने छोट बहिन खातिर, या बड़की जिज्जी अगाही मार लिही, गई अपने बहिनिया के तय तमाम कइ दिही देवर बबुआ से शादी। हाँ सासू अम्मा, हमरे अम्मा बापा, हमार बहिन, पूरा परिवार बहुत खुश है ई रिश्ते से, सबके मंजूर बाटे। दुलहिन, बहुत खुशी का बात बाटे। हाँ, हम तो सोचते रहन कि तोहरे जैसे ठो लक्ष्मी आई जा हमरे घर में, तोहरे उते जैसे हमरे बेटवा के नौकरी लाग गए, वैसे के जाने तोहर बहिन भी आवन के गोड़ी पड़त हमरे छोटके बेटवा के भी नौकरी उकरी बढ़िया लाग जाए। ई मोटकी जेठनिया से ना हमें बहुत जलन हुआ था बाटे और नफरत भी बहुत हुआ था बाटे। हाँ, कुल चीजी में आगे रहथिन, कुल चीजी में। भगवान ऐसन मनइन का साथो दिया थिन। बताओ ले हाल, अच्छा खासा सरकारी नौकरी वाला मर्द पाही, पूरे घर में राज करत ही, मलकाना चलावत ही, सासू अम्मा के दुलारी भाही। हो देखो, हम सोचते रहन जौन ये कई के आई गई, कई के। सोच रहन हमार बहिन आई, हमार देवरान बन के, हमहू हो रहबे, खूब इन्हें से अच्छे से मजा से चखाइब, लेकिन हमार कुल सपना टूट गए। ई मोटकी कुल तूर दिही तूर। अरे छोटकी दुलहिनिया, चाहवा लइका वहाँ खड़ी है, दे बेटवा का और बड़की दुलहिनिया का पिए का। हाँ, हाँ, सासू अम्मा लाई खाए। जेठानी जी, लियो पी लियो चाहवा। हाँ, छोटकी लाओ। अम्मा, तुहू पी लो चाहवा। नाई दुलहिन, अबहिन खाना खाए ना, हम नाई पियब, तू पी लिया। छोटकी दुलहिन हो, अपने देवर बबुआ का शादी का तैयारी कराओ। हाँ, शादी तय तमाम कई के आवत बाटिन तहार जेठ जेठान, तहार जेठानी के बहिन आवत ही तहार देवरान बन के। लेकिन सासू अम्मा, एक घर में दुई बहिन थोड़ी ना शोभा दियत है। कहत हिन कि एक घर में दुई बहिन नाई करे के चाही, अच्छा नाई रहत है। ए छोटका दुलहिन, हम ई कुल नाहीं मनतन, जानियो। जैसे हमार बड़की दुलहिनिया बाटी, वैसे तो यही बहिनिया होई। हाँ, इतनी संस्कारी, इतनी समझदार, तो हमें ऐसे ही पतोह चाही, बस। का बे छोटका, हमरे बहिनिया के देखे हो ना छोटकी के, पसंद ही ना? हाँ, हाँ, बड़की जिज्जी देखे है, नीक तो है। अच्छा, हम जाइत है अंगना में बर्तन धरा बा माजे कत्ती, जाई माज ली। अब छोटकी दुलहिन हो, नेबुआ का अचरवा वही घमवा बाटे ऊपरा, ले आई नीचे टाइम से, नहीं तो कुल बनरे उठा ले जइहैं। ठीक है अम्मा। 2 महीना बाद, शादी के बाद। ए ललका बहिन, हमें बहुत खुशी होत बाटे। हमें तो विश्वासे नहीं होत है कि तुम्हें हम अपन देवरान बनाई के लेके आए हई। हाँ, अब दोनों बहिन एक घर में एक साथ रहा जाई। हाँ दीदी, सही कहती हो, हमें भी विश्वास नहीं होत है। लेकिन दीदी, हमें बड़ा टेंशन होत बाटे, कैसे हम कुल संभारब, कैसे एडजस्ट करब, कुछ समझ में नहीं आवत है। अरे पगली, काहे इतना टेंशन लिए है? हम हई ना। हाँ, जौन नहीं तोहरे आई तौन हम बताइब। सुबेरे जल्दी उठा किहू, आपन बहरे भीतर लौट के आई के नहाए धोए के पूजा पाठ कई के, तुसे सभे घर में बड़ा बाटे, सबके आपन आशीर्वाद ले लिहू, चाय नाश्ता बनाई के दे दिहू, ये कुल किहू अच्छे से कई लेबू, हमें पूरा विश्वास बा तोहरे ऊपर। वाह दुलहिन, तोहरे दुनो जन कैसे प्यार मोहब्बत, हम ऐसा भगवान बनाए रहे। अरे सासू अम्मा आप? हाँ दुलहिन, तोहरे दुनो बहिन के प्यार देख के ना बहुत अच्छा लाग। ऐसे तोहरे दुनो जनी हिल मिल के रहियो, कभो भी देवरान जेठान ना बन के रहियो, हमेशा बहिन बहिन बन के रहियो, बहिन बहिन। अरे सासू अम्मा, कब्बो नहीं हमरे सब देवरान जेठान बनब, बहिन रहेन और बहिन रहब। अरे बड़की जिज्जी, तोहारी घमंड हम ना तूर दिहन, त हमरो नाम दखिनहा नाई। जतना चोट तू हमरे दिल पे पहुँचाए बाटियो ना, ओकर त बदला अब लियब हम। हाँ, तोहरे बहिन बहिन हम ना रहे दियब, हम देवरान जेठान बनाई के रहब, बनाई के। और किया धरा सोचा विचारा कुल पे, कुल पे तू जेठानी जी पानी फेरे हो, लेकिन अब बस बहुत होई गए। अब तोहरे किए धरे पे हम पानी फेराइब, अब केहू और नाई, तोहरी बहिनिये फेरी बहिनिये। तू आपन बहिन नाई, तू आपन दुश्मन लइके आए हो, दुश्मन। ऐसन कुछ करब ना कि तोहरी बहिनिये तुहें देखे ना चाही, देखे। अच्छा बड़की दुलहिन, अपने बहिन के दे दो खाए पी ले, सौकेरे सूती हैं तब तो सौकेरे उठी हैं। हाँ हाँ अम्मा, ठीक है। बुढ़न चौनाही काय, इहो बुढ़िया बड़ी ददली बाय। जौन बेटवा ज्यादा कमात धमात बाटे, थप्पी अन्हे दियत बा, वही मेहरारू के मलकिन पुरखिन बनाए ही। हमें तो जैसे पतोह नाई, नौकरानी बनाए के लइके आई घर में, न अपने वो बेटवा के मोहाए और न हमें मोहाई बुढ़िया। अच्छा दुलहिन, तो हम चली थे, हाँ, अपने बहिन के खवाए पियाए दिहु। ललका हो, देवर बबुआ के हाथ से खाना भेजाए दी थे, दोनों परानी अपन खाए लिहु, ठीक? ठीक है दीदी। चलो बहुत अच्छा भय, जौन दीदी अपन देवर के साथे हमार शादी करा दी, आ दोनों बहिन मिलजुल के रहबे। हाँ, कहूँ और जातन देवरानी जेठानी में रहतन, पता नहीं सटत पटत कि नहीं पटत। हाँ, अब यहाँ दीदी बाटी तो कौनो टेंशन नहीं है हमें। 10 दिन बाद। हे सासू अम्मा हे। का हो मझिलका दुलहिन? अम्मा हो, कहत रहन बिटियावा का हमरे कपड़ा नाई बाटे रोज पहिने खाती, जौन रहा कुल फाट चीटी गवा, तो दू चार सेट मंगाई देती तो रोज गर्मिया में आपन पहिनत। बड़की, ए बड़की दुलहिनिया, देख मझिलकी दुलहिनिया का कहती। अरे मझिलका, का जरूरी बाटे कपड़ा खरीदे के? बिटिया का हमरे कुल कोरे कोरे कपड़ा बाटे, ओका कुल दई देबे, अपने बिटिया का कुल पहिनाओ ओढ़ाओ। अरे बड़की जीजी, अब इहे कुल रह गया बाटे, हैं? छूटा छाटा हमार बिटिया पहिने, अबहिन तक पहिनते ही, अब तो बड़ी होई गए, अब तो ओका खरती नया मंगाई दियो। अरे मझिलका दुलहिन, एम्हा बुराई का बाटे, हैं? बड़की दुलहिन सही तो कहत बा, का जरूरी बाटे पैसा फूके के, जब घर में कपड़ा बा तो? हमहू अपने बेटवन के ऐसे पहिनावत हन, ओकर छूटा ओकर, ओकर छूटा ओकर, ऐसे पहिनत रहन हमहू जब छोट रहन तब। तो तोहर बिटिया पहिन ली तो का होई जाई, खियाई जाई का? का हम आजे कुल कपड़ा निकाल के दे दी थे अपन पहिनाए ओढ़ायु। चल बिटिया यहाँ से, केहू गलती नाई बाटे, हमरे मर्दे के गलती है। का वो निठल्ला बाटिन, कुछ नहीं कमाथिन, हैं? हमरे मर्दे के कमाई भी उठा उठा बड़की जीजी मलकिन पुरखिन बनी बाटी, अपना मर्दे के कमाई बनी है। बताओ ले हाल, हमारी बिटिया अब छूटा छाटा पहिने, इनके बिटिया कपड़ा लत्ता। मलकाना चलावत बाटी मटकाऊ, मलकाना चलावत ही। अपने बिटिया का छूटा छाटा हमरे बिटिया के देती पहिने ओढ़े का। इतना हमार मर्द निठल्ला बाटे, नदी गौड़ा अपने बिटिया के लिए बचा नहीं पावत है कि ओकरे खातिर तो कपड़ा लत्ता कम से कम खरीद के ले आई, कुल उठा उठा लाई कोई भौजाई का भरत बाटे। ए मामा झिलकी बुरा तो नहीं लग गए? एम्हा बुरा लागे वाली का बात बाटे बड़का? सही है तो बाय, कोनो गैर का कपड़ा हुए, अपने घरे ही लड़कन बच्चन का हुए ना, मिलजुल के आपन रहे के चाही, पहिने ओढ़े के चाही, लेकिन एकरे दिमाग में कुछ अलग ही। चलत रहत है हमेशा खुरापाती। लियो सासू अम्मा, बनाएन चावल, पी लियो। ए मझिलका दुलहिन, बड़की दुलहिनिया कहाँ बा? उहू का बलाई के दे दो, चाहवा पी लिए। ई बुढ़ंची के ना चैन नाई पड़त है बिना ओकरे। हाँ, तनी भर अखिए बिस्तुर ना हो पावे, हेरे लागत ही कहाँ गए, कहाँ गए। का बा मझिलकी, कहाँ बा बड़की दुलहिनिया? ए अम्मा, अपना पीबू? अब अइहैं बड़की जिज्जी तब दे दिया, पी लिहैं, पियो। का जनी कहाँ हैं। ठीक है दुलहिन, लाओ। हे मझिलकी जिज्जी, सासू अम्मा, का बनी खाना? चली जाई बनाई ली सौकिए रे, बताई दियो। अरे छोटका दुलहिन, कहाँ है तहार दीदी? बोलाई लो, उन्हीं से पूछ लियो, जौन कहे तौन बनाई दियो। कान कहाँ बा दीदी, देखात नाई ही सासू अम्मा, लेट हुअत बाटे। अरे छोटका, लेट हुअत बा, कान कब अइहैं बड़की जिज्जी, त उहे कटहरवा ना हुआ काट के ला बढ़िया के छौंक दियो, और रोटी चाहे पराठा बनाई दो, खाई थी रोटी सब्जी। तो आई गे बड़की, अब उसे पूछ लो छोटका दुलहिन का बनी का नाई। हे बड़की जिज्जी, मझिलका जिज्जी कही है कटहर का सब्जी चाहे पराठा चाहे रोटी बनाई डारी, तो जाई बनाई ली। ललका बहिन हो, कटहरवा त बहिन कल्हिया है, उ बिहान सुबेरे भी बन जाई तब्बो चली, खराब नाई होई। और मटर 4 दिन से लाई के धरा बाटे, ओका छिलो नाई है, तो उहे छिलका ना हो, निमोना भात रोटी बनाए डारो, जा। देखियो, देखियो कैसन आपन वाली करत बाटी ये बड़की जिज्जी। हम कटहर बोलेन त काहे बने कटहर? हम बोले हई ना, ये मटर बनवइहैं, निमोना खइहैं, निमोना। सीधे नाई कह पावत बाटी कि हमें निमोना सरपोटे के बाटे। छोटकी दुलहिन, बड़की दुलहिनिया सही कहत बाटी, मटरवा खराब होइ जाई, उहे छिलके निमोना भात बनाए डारो, कटहरे आपन सुबियरा बनाए लिहु। बोली बुढ़न चदोहर, बोली अपने बड़की पतोहा के तरफ से। हमार वाली तो बुढ़िया कब्बो नाई करत, कब्बो जो कहि दिए, हाँ, मझिलकी दुलहिनिया सही कहत बाटी। हम ही यहाँ से डोल जाइत है, इनका लोग का बात सुनब ना, त हमार खोपड़ी पिराए लागी। ठीक है दीदी, तो निमोना भात रोटी बनाए लीत है। हाँ ठीक है, जा। अरे मैया, अरे मैया रे, काहे चक्कर आवत बा हमरे? अरे दादा रे। अरे हमार ललकी बहिनिया, एका का होई गए? ललकी, ए ललका, ललका। अरे बाप रे बाप, ई का होई गए छोटकी दुलहिनिया का? बड़की दुलहिनिया, जल्दी से डॉक्टर या डॉक्टरनी बुला केहू का। का भा डॉक्टरानी साहिबा, हमरे दुलहिन का का भा है? देखिए, डरने की कोई बात नहीं है, आपकी वाइफ प्रेग्नेंट है। प्रेगनेंसी की वजह से ना चक्कर खा के ये गिर गई हैं, तो कुछ दवाई लिख के दे देती हूँ, आप इनको खिलाइए सुबह शाम, चक्कर नहीं आएगा और उल्टी भी नहीं होगा, कमजोरी जैसे फील नहीं होगा। तो आप वो दवाई ला के दे दीजिए इनको, और कुछ डरने की बात नहीं है, कोई टेंशन की बात नहीं है। ठीक है डॉक्टरानी साहिबा, हम दवाई लेके आई जाइत है, आप लिख के दे दियो। ठीक है, बाहर चलिए, मैं लिख के देती हूँ। चलिए डॉक्टर साहब, चलिए। ए सासू अम्मा हे, हम फिर से बड़की अम्मा बने वाली है। आ तू दादी। हाँ दुलहिन, बहुत खुशी का बात बाटे। लड्डू पेड़ा मंगाओ, पूरे गांव मोहल्ला में बटाई दियो। हाँ, हाँ, सासू अम्मा सही कहत बाटी। 3 साल बाद 50,000 छोटके देवरू बाबू के कमाई के पैसा और 50,000 मझिलके। चलो, चलो, तू बहुत शरारती होइ गए हो, बहुत बदमाशी करत बाटे हो। तहरे बड़की माई से कह के तहर एडमिशन कराई दीत है। जब स्कूले जाए लगबो ना, तो शरारती और बदमाशी कुल भुलाई जाबो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए। का भे ललका? बड़की जिज्जी, ई गोलुआ बहुत बदमाश होइ गए बाटे। दिन भर ई लड़कन का संगरी घूमत खेलत रहत है। तो हम कहत रहन कि एकर प्ले ग्रुप में नाम लिखाई दे इंग्लिश मीडियम में। जिज्जी पढ़े लिखे जाए लागी, कम से कम ABCD तो बोले लागी। अरे ललका बहिन, अबहिन हमार गोलुआ हम्मे बड़की माई कह के नाई सही से बोला पावत है, त ABCD का बोली? 4, 4.5 साल के होइ जाए के, तो ओकरे बाद में सीधा हम जूनियर KG में नाम लिखाई देब अपने गोलू के। आई कौन जरूरी बाटे, प्ले ग्रुप में डालो, नर्सरी में डालो, ई कुल नाई डाले के जरूरत है। नहकार दिही ना, नहकार दिही बड़की जिज्जी अपने बहिन का। अब तो मजा आई, अब तो काम हमार बनी गए। अब तो चढ़ाइब हम खूब अच्छे बड़की जिज्जी के खिलाफ इनके दीदी बहिनी का। लेकिन बड़की जिज्जी, एकरे समहरिया के कुल लड़के गांव में जाए लागे हैं प्ले ग्रुप में, तो इहू के अगर भेजते हो जात तो अच्छा रहत। अरे बहिनिया, कुल गौवा वाले पागल हिन त का हमरो सब पागल है, हैं? ई कुल ढकोसला ना करो। हमन के टाइम पे ई कुल रहा का, ए गेजी, पी गेजी, का केजी? पहिले हमरे सब कक्षा 1 से पढ़त रहन, अब होई गए बा जूनियर, सीनियर इंग्लिश मीडियम से, तो सीधा अब जूनियर में डालब। हाँ, तू टेंशन ना लियो, तू से ज्यादा टेंशन हम्मे बाटे, हम्मे। लेकिन बड़की जिज्जी, अब पहिले जैसे पढ़ाई लिखाई थोड़ी ना बा, अब पढ़ाई लिखाई कुछ अलग होई गया है। अबहिन से नाई जाई, अबहिन से नाई पढ़ी तो कैसे कर मन दिमाग लागी? एकरे भविष्य के सवाल बाटे ना जिज्जी। से कही दिहन ना ललका कि तू टेंशन ना लियो, तू खाली बस पैदा कइ दिए है, जिम्मेदारी हमार बाटे हमार, तुसे ज्यादा टेंशन हमें है, तो तू टेंशन ना लियो। हम गोलू के ना मौसी भी होई, बड़की माई भी होई, तो हम कुल अच्छे से करब, तू टेंशन ना लियो। अब जाओ, जाओ अपन काम करो, हमें भी करे दियो, जाओ। बड़की जिज्जी तो अपने आगे केहू के कुछ समझबे नहीं करती, जौन कह दी तौन जैसे पत्थर का लकीर होइ जात है। हमरे गोलू के भविष्य के सवाल बाटे, काहे नहीं समझती? छोटका, ए छोटका, परेशान ना हो, अबहिन काव, आगे आगे देखियो तहार दीदी काव काव करिहैं। अरे ई घर के मलकिन हुआ मलकिन, तो मलकाना तो चलैबे करिहैं ना। अबहिन तो गोलू के एडमिशन के लइके मना की हैं, आगे देखो काव काव तुहें मना करत ही। ए मझिलकी दीदी, हमें ई दीदी से उम्मीद नाहीं रहा। हम तो बहुत उम्मीद के साथ में दीदी के लगे आए रहे कि हमार दीदी हमार बात नाहीं टाली, लेकिन कहा नाहीं बाटे, अपने आगे केहू केहू जोड़त नाहीं, उहे हाल बाटे बड़की दीदी के। अपने आगे केहू के जोड़ती नाहीं, अपने वाली करत ही हमेशा। अरे छोटका, तू अभी 3 साल से देखत हियो, झेलत हियो। हम 6-7 साल से तोहरे बड़की जीजी के झेली थे। एक एक चीजिया के तरसाए लेथी, तरसाए। कौनो चीज नाहीं मिलत है हम्मे, जानियो। हम्मे का, हमरे बिटिया के भी नाहीं कौनो चीज मिलत है। हम जौन सोची थे, उ होबे नाहीं करत है। कुल तोहरे दीदी के मन के होत है। काहे कि भाईवन के आदमी कमात है, सरकारी नौकरी करत है, अपने लोग के आदमी खेती बाड़ी करत हिन, पढ़ा लिखा नाहीं हिन, उतना नाहीं कमात हिन, ई नाते हमरे सबके नाहीं चलत। सही कहत बाटी दीदी, हमरे सबके मर्दे नाहीं कमात हिन ना, ई नाते हमरे सबके नाहीं चलत है। बड़की जीजी का आदमी सरकारी नौकरी करत हिन तो वे मलकाना उठाए हैं, मलकिन बनी ही मलकिन। अरे आपन मलकिन बने ना, अपने लड़के बच्चन के बने, हमरे सबके लड़के बच्चन के काहे मलकाना बनी है? गाँव गली के कुल लड़के बच्चे पढ़े जाथिन, हमार बाबा बढ़िया खान घूमत है, अच्छा लागत है का? का करबू बहिन, का करबू? हमार चलत ना तो तहार वाली हम कह देतन, लेकिन हमार नाहीं चलत है बहिनी, हम अपने नाहीं कुछ कह पाइत है तो तहार हम कैसे मदद करी? चला बहिन चला, आपन आपन काम करा जाए, ई बड़की जीजी का राज हुए, उन्हीं का राज चली। डाल दिहन आग में घी। बहुत बहिन बहिन किहे रही ना कि हमरे सब बहिन बन के रहबे, जेठान देवरान नाई बनब। बनाई के हम छोड़ब देवरानी जेठानी, घबराओ ना बड़की जीजी। 2 दिन बाद। ललका, हे ललका, अरे काहे नहीं बोलत ही? ललका, हे ललका। सुनत हई, कोनो बहिन नाई है जौन मुड़ो चिल्लाती हो। चिढ़ गए का? अच्छा ललका, हमार सिर दर्द होत बा, तनी एक कप चाय बनाई दे तो। चाय पिए के बा ना, तो खुद से बनाई के पी लियो। भगवान तुहू के तो हाथ गोड़ दिए हिन, दिन भर लाली लिपस्टिक नाखून पालिश लगाई के पोत के बैठी रहती हो, नौकरानी लेके आए बाटू का हमें? अरे बाप रे बाप, ई का देखत सुनत हई दादा, मुंह खुली गए, खुली गए मुंह। अब मजा आई। अच्छा ठीक है, गुस्सा ना, हम बनाई लेब चाय, तू पीबे तो तोरो खातिर बनाई दी। नहीं, हमें नहीं पिए के बा, तोरे खान हम सत्यार नहीं, लेके चाय बैठ के चुस्की ले आई, तू है सत्यार, तू पिया। अच्छा ठीक है, ते ना पी, हम खुद से बनाई के पी लेब, गैसवा खाली हो जाए तो आवाज दे दी है। आई बड़ी। अरे मझिलका, तू यहाँ खड़ी है? हाँ जीजी, खड़ी होई के उहे देखन आ चौंक गयन सुनि का कुल। कैसन छोटकी तू से रोबियाई के बोलत बाटी। बताओ, इतना साल से हम आवत जात है, कबो ऊंची आवाज में तू से बात नाई किहन। आ एन्हे आए भी तीनों साल नाई भए, तू से रोबियाई बात करत ही, हमें बिल्कुल भी अच्छा नाई लाग। अरे छोटका, ओकरे बाती के हमें कोनो बुरा नहीं लाग है। ओका हम अच्छे तरीके से जानी थे, वो हमार बहिन हुए। भे हुई मियाँ बीबी में कुछ लागत है, ओकर गुस्सा हमरे ऊपर उतारत ही। गुस्से में कुछ भी बोल दिए थी ना, बाद में पछतात ही। अच्छा ठीक है ना, गैस खाली हो जाए तो हमें आवाज दी, हम अपने खातिर एक कप चाय बनाई, थोड़ा सिर दर्द होत है। ठीक है जीजी। छोटका, ए छोटका। हाँ मझिलकी जीजी। अरे मझिलका, तू इतना उदास काहे बाटियो? अच्छा तो किहू जौन किहू, मने हमेशा का इन्हीं मलकाना चली का, हमेशा इन्हीं वाली चली? हमरे सब नौकरानी होई का इनके आगे पीछे डोली, चाहे जब जौन कहे तौन बनाए बनाए दिए? बहुत अच्छा किहू, चाय पीहे तो खुद से बनाई के पी लिए, बढ़िया जवाब दिहू। छोटका हो, बुरा ना मानियो, अब तहार बड़की दीदी ना तहार बहिन नाई, तहार जेठान बनत ही, जेठान। हाँ, देवराना जेठाना का व्यवहार करत ही। हमें अच्छा नाई लागत है तोरे साथे ऐसे करत ही। हमार दीदी इतना बदल जाई, हम नाई जानत रहन मझिलकी जीजी। अच्छा चलो ठीक बा, टेंशन ना लियो। हमहू जाई देखी कहाँ है लल्ला वल्ला और हमार बिटिया उटिया सबके हेर के लइके आवत है, कहाँ खेलत कूदत ही। ठीक, ठीक है मझिलकी जिज्जी, अपना केतना हमें समझे लियो, केतना हमें मोहा लियो, हमरे बाबू केतना मानत मोहात ही। एक ठो जिज्जी बाटी, खुद का बहिन होई का हमरे बारे में, हमरे बच्चा के बारे में नहीं सोचत कुछ। अच्छा टेंशन ना लियो, बनाई लो जल्दी से खाना, हम आइत है। जिउ जुड़ाई गए आज तो हमार। हाँ, और ऐसा हुए ना तो और जियरा जुड़ाई जाए, जुड़ाए। बहुत आपन बहिन बियाह के लइके आए रही ना, अब पछतइहैं, पछताए दिन ना वराई। हाँ। एक महीना बाद। हे सासू अम्मा हे, बाबू के ना चप्पल टूटी गया बाटे, इहे जूता पहिन के हर भर डोलत है, गोड़वा में दाना निकल गया बा पसीना से, तो चप्पल मंगाई दियो सासू अम्मा। अरे तो दुलहिन हमसे का कहत बाटिउ, अपने दीदी से कहो, मलकिन पुरखी नोनही हुए, कहि के मंगाई दिहे बाबू खातिर चप्पल। का हुए सासू अम्मा? ले आई गई तहार दीदी, कहि दियो मंगाई दिहे चप्पल। का भे ललकी, का मंगावे का है? बड़की जिज्जी, बाबू के चप्पल टूटी गए बाटे, जूता पहिन के दिनों रात घूमत है, तो ओका खातिर स्लीपर मंगाई दियो। अरे ललका, मझिलका के बिटिया खातिर बिन मंगाए रहन चप्पल, तो उ छोट पड़ी गए बाटे, तो देखो बाबू का होई जाई, तो उहे पहिनाई दियो। का मंगावे के दूसर जरूरत है? अरे दीदी, लेकिन उ तो लेडीज चप्पल हुए ना, हमार बाबू लड़का हुए है। तो के ओकर गोड़ निहारे जात बाटे, हैं? अभी छोट बा, बड़ा थोड़ी ना है कि ओका शर्म लागी। पहिनाओ है, पहिनी बाबू। अम्मा हो, हम बैंक के जाई थे, थोड़ा काम है। ठीक है दुलहिन। मझिलका दुलहिन, तोहरे बिटिया के चप्पलवा जौन बड़की मंगाए रही, उ छोट पड़त रहा ना, तो छोटकी बेटवा के दे दियो, पहिन डारी उ। ठीक है सासू अम्मा। चली जाई देखी गाय भैंस के तनी सानी वानी चलाई दे। मझिलका, चलो हमरे कमरा में देखो बाबू का हुई चप्पलवा तो पहिनाई दियो। मझिलकी जिज्जी, हम ना पहिनाइब, ना पहिनाइब हम चप्पल छूटा छाटा। मार लड़का यही लायक रहि गए बाटे का? हैं? छूटा छाटा चप्पल पहिने, छूटा छाटा कपड़ा लत्ता पहिने, हैं? जौन भी होत है तौन ई पहिनाई दे, ऊ पहिनाई दे, ई खवाई दे, ऊ खवाई दे। हमार और हमरे बेटवा मन के तो कौनो काम होबे नहीं करत है ई घर में। बड़की जिज्जी का मलकाना ना हमें बिल्कुल भी पसंद नाई आवत है। तू ही का नाई खाली हो छोटका, हमहू का नाई पसंद आवत है, लेकिन अगर ई घर में रहे के बा ना तो उनके मलकाना के नीचे होई के ही रहे के पड़ी। जैसे कहिए बड़की जिज्जी वैसे ही करे के पड़ी। मझिलका जिज्जी, अपना बर्दाश्त कर लेबू, हम ना बर्दाश्त करब। अब बताओ, तहार बिटिया रही तो बड़की जिज्जी का कपड़ा लत्ता पहिनी, चप्पल पहिने ऐसा, तो लड़की लड़की रहिन, पहिनिन ओढ़िन। अब हमार लड़का बाटे तो का बिटिया के चप्पल पहिन के घूमी, हैं? तो बतिया सही कहत बाटिउ छोटका, हमें भी अच्छा नाई लागत बा। बेटवा होई के बेचारा लड़की के चप्पल पहिनी। ए दीदी के समझे के चाही ना। अरे हमरे बारे में ना सोचे, हमरे बिटिया के बारे में ना सोचे, तू तो उनके खून हो, सगे बहिन हो, हैं? तोहरे बारे में जब नाई सोचत हिन, तो का हमरे बारे में सोचिहैं? तहार दीदी बहुत घमंडी हैं, पैसा का घमंड बाटे, पैसा का। मर्द ज्यादा कमात है ना, अपने लोग के मर्दे मजूरी धतूरी करत बाटिन, खेती किसानी करत हिन, उनके मर्द सरकारी नौकरी करत बा, तो घमंड रही नाई का? अरे तो मझिलकी जिज्जी ज्यादा देख करिहैं ना, तो उनके मलकाना हम कुल निकार दे, निकार। भले कमात है उनके मर्द का से, हमरे सबके मर्दे का निठल्ला है इनका, हैं? नहीं कमात धमात बाटिन, इतना साल से खेती किसानी करत हिन, उनके नौकरी वाले मर्दे से ना ज्यादा कमइहैं, इतना महंगा चाउर दाल गेहूं अनाज कुल बाय। हाँ बहिनी, लेकिन आज तक कभो केहू हिसाब नाई मांगिस बड़की जिज्जी का। सारा खेती का जितना अनाज बिकात उकात है, कुल वनही धरत उठावत ही, मर्दे का कमाई धरत उठावत ही। आज तक कभो भी हमरे सब हिसाब नाई मांगन। तू बर्दाश्त करो मझिलकी जिज्जी, हम ना बर्दाश्त करबे। ज्यादा अत्ते करिहैं ना बड़की जिज्जी, तो हमहू भुलाई जाब कि हमार बड़ी बहिन हुआ। हाँ, तो हम चाहित कि तू भुलाई जाओ कि तोहर बहिन हुआ। हाँ, जेठान समझो जेठान, झगड़ा करो, नचौल करो, मार पीट करो, ई घर में रोज बवाल हुए, जीना हराम हो जाए जीना। जेठऊ का और हमरे सासू अम्मा का, जौन हरदम माला जपत हिन अपने मेहरारू और बड़की पतोहा का। एक हफ्ता बाद। मम्मी गुदी लागत है, मम्मी गुदी। अच्छा, गुदी लागत बा तोहरे, साबुन लगाई थे तो अच्छे से रगड़ रगड़ नहवाई दी, अपने बाबू के हीरो बनाई दी, हीरो। ललकी, ए ललकी, चिल्लानी काजनी का मटकाओ। ए ललकी, तोका कहे रहन हमरे बिटिया कपड़वा प्रेस कई दी है, काहे नहीं ते कपड़वा प्रेस की है? बाबू, नहाए भयो, जा, जा तौली लपेट के कपड़ा बेंच पे रखे ही, पहिनो आई था हम। काहे बड़की जिज्जी, तोहरे देखात नाई बा का? हम अपने बेटवा के नहुआवत रहन, हमरे पास टाइम नाई है। का रे ललकी, आजकल हम बहुत देखत है तोका आपन और पराया करत है, आपन आपन चीन्हत है का? बड़की जिज्जी, शुरुआत के की? आपन चीन्हे के और करे के, हैं? तू ही कियो है ना? दिन भर क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, नाखून पालिश लगाई के बैठी रहती हूँ, अपने बिटिया का कपड़ा नहीं प्रेस के पौती हूँ का? नौकरानी होई तहार तोहरे बिटिया के, जौन कुल कई के दियई। यही नाते हमें अपने देवरे पे शादी कई के लेके आ रही हूँ कि अंगुरी पे नचाइब, तो हम नाचे वाली मिसी ना होई बड़की जिज्जी, ठीक है? तहार आदमी सरकारी नौकरी करत है, तो हमरो आदमी किसानी करत है, किसानी, तो उहू में कमाई हुआ है। आज तक हिसाब लिहन का, हैं? आज तक हिसाब लिहन? तुअर मुअर करतन ना, तो हिसाब मंगतन हिसाब, काहे कि हमरो सबके आदमी कमात है, कोनो ओत्तू में निठल्ला बैठा नाहीं ही, जौन फ्री फंड में हमरे सब है ई घर में और खात है तहार। हमरो मर्द कमात है, तो केहू के गुलामी हम ना करबै। मलकिन, ई कुल का बोलत बाटी भौजी का? होश हवास में है कि नहीं है? ए जी, हम एकदम होश हवास में है, तोहरे लोग नहीं है एकदम होश हवास में, ठीक है? आँख मूंद के जौन अपने भौजी के ऊपर विश्वास करे बाटे, विश्वास करे लायक है नहीं। सारा कमाई उठाए उठाए जौन दियत बाटे ना, एक दिन जब घात करिए तब समझ में आई। ना हमन के कोनो शौक पूरा करे दिए, ना लड़कन का हमरे शौक पूरा करे दिए। चप्पल टूट गए तो मंगाई दी हमरे बेटवा के उ वाला चप्पल, लड़की वाला, लड़की वाला हमार लड़का होई के चप्पल पहिनी। स्कूल में नाम लिखावे कहेन त कहती टेंशन ना लियो, एमहा कह देब, हमहा कह देब, हई कह देब, हऊ कह देब, टेंशन ना लियो, ये बड़की माई बनी है ई हमरे बेटवा का है। अपन बच्चा संभारी ना पावत ही, हमरे बच्चा का ख्याल रखिए का जनी काव। अरे ललकी, कुछ ज्यादा नहीं बोलत है ते? ज्यादा बोलत है, बहुत ज्यादा तुम्हें लागत बाटे, हैं? जब आपन लड़का तू नहीं संभार पावत बाटियो, तो का दूसरे बल पे तू पैदा किए हू? हमरे बल पे किए हू का? हैं? तो लड़का का हम चली इस्त्री कई का कपड़ा दिए, खाना बनाए के टिफिन दिए, ओकर बार झारी, ओकर कपड़ा धोई, तहार कुल करी, हैं? हमरे बल पे पैदा किए हू, जो संभार ना पावत हू तो? ये मैया रे मैया, का तमाशा देखे के मिलत बा, मजा आई गए। वाह, वाह बड़की जिज्जी, वाह का चाटा मारी भाई, देख के कलेजा जुड़ाई गए। बहिन बहिन के प्यार हुआ देखे के मिलत बाटे। अरे दादा, ये दादा, ई कुल का हुआ बा हमरे घरा में? केकर नजर लग के दादा ई? नाई बोलत है, नाई बोलत है, तू अपन हद पार करत बाटियो, अपन हद में रह के बात करो, ठीक है? हम तो अपने हद में रहेन जिज्जी, लेकिन तू अपन हद पार कर दिहू। अब बस, बहुत तो है के, अब हम ना रहबे, ना रहबे यहाँ पे। जब तक तू हमें अलगे है कहीं के साइड में नहीं कह देबू, तब तक ई घर में हम ना आइब। हम जाई तो ये घर हमेशा हमेशा के लिए छोड़ के। तहार गुलामी, तहारी नखड़ा हम नहीं सहब अब, नहीं सहब। तू हमार बहिन नहीं, दुश्मन हो, दुश्मन। हमरे ऊपर हाथ उठाई दियो। कबो नहीं सोचे रहन कि तू हमरे साथे ऐसे करबो। हम जाई तो हमेशा हमेशा के लिए ई घर छोड़ के। अरे बाप रे बाप, ई का कह दियन हम? अपने छोट बहिन के ऊपर हाथ उठाई दियन, ई हमें नहीं करे के रहा। अरे बाप रे, ललका, हे ललका, रुक जा। हम कहूँ नहीं जाए देबे। ए छोटकी, हमें माफ कर दे। ए हमार बहिन, हमें माफ कर दे। तोरे ऊपर हाथ उठाई दियन, बहुत बड़ा गलती होई गए हमसे। माफ कर दे रे बहिनी, माफ कर दे। हमें छोड़ के ना जा, ई घर छोड़ के ना जा। ए जीजी, तू से गलती होई भला? तू से कोनो गलती नहीं हुआ था। घर वाले पूरा हुकारी भरत हिन, तोहरे हाँ में हाँ मिलावत हिन। भला तू से कौन गलती हो सकत है? गलती तो नहीं हो सकत है तू से। हमसे गलती बा, जौन तहर बात मान के हम शादी कई के तहार देवरान बन के चली आयन। हम देवरान बहिन नहीं, तहार देवरान वही देवरान, तू देवरानी जेठानी वाला व्यवहार करती हो। घर के मलकाना बनी हूँ ना, तब बनी रहो। चलाओ अपन मलकाना, हम ना रहबे तो ना रहबे। हमार बहिनिया मान जा, ऐसे ना जा छोड़ के आ बहिनिया। आए जौन कैला जीजी, आज हम ना रुकब तो ना रुकब। अरे मैया हो। अरे बड़की जीजी, बड़की जीजी का होई गई? सासू अम्मा, हे सासू अम्मा, जेठानी जी, अरे हे जी, कहाँ है आ सब है? आ देखो का होई गया बड़की जीजी के। जीजी, हे जीजी, हे हमार बहिनिया, हमें माफ कर दे, हमें छोड़ के ना जा। अरे मलकिन, का भा, का भा मलकिन? अरे जीजा, जल्दी से डॉक्टर बुलाओ, नहीं तो दीदी का दवाखाना लेके चलाओ। दीदी गिर गए खड़े उताने, बेहोश होई गए रही। नहीं, नहीं, हम नहीं जाब, कहूँ नहीं जाब। पहले हमार पूरा बात सुन लिया सब, तब हम कहूँ जाब, तब डॉक्टर बुलाओ, पहले हमार बात सुनो। अरे दीदी, कैसन बात करत है, कौन बात तोका सुनावे के बाटे? पहले चल दवाखाना चल दीदी। सुन पहले हमार बात, तुन्हन के का लागत बाटे? तुन्हन के मर्दन के कमाई हम का खा ली थे? अपने ई कुल सोचत है ना ललकी मझिलकी, तो ई गलत है। ऐसन हम कुछ भी नाहीं करीत है। हमरे दोनों देवर जी के जितना सा आज तक कमाई है, कुल उनके पैसा उनके खाते में जमा किए है। 10 लाख रुपया ले बटुरा बाटे मझिलका तोहरे आदमी के कमाई, आ 10 लाख रुपया तोहरे ललका मर्दे के कमाई। 1 रुपया हम तोहरे मर्दा लोग के कमाई नाई खाए है। हिसाब मांगत रहिउ ना, हम हिसाब दे दिहे। आज तक 1 रुपया, कसम खाए लायक है, तोहरे लोग के मर्दे के कमाई खाए होई त। आ तोहार जीजा जौन कमात रही, ओसे घर, लड़कन के पढ़ाई लिखाई, दर दवाई कुल चलत रहा। हम सोचत रहे जितने थोड़े में निपुट जाए अच्छा है, चार पैसा बचा रही तो तोहरे लोग के कामे आई। यही नाते बहुत बचाए बचाए चलत रहे। ललका, जब तू कहे रहे हमरे बेटवा के एडमिशन करावे के, तो हमरे लगे कसम से पैसा नाहीं रहा। आ जौन कुल देखत रही, उ कुल तोहरे लोग के मर्दन के कमाई रहा, जौन महमिसी हम नाहीं खर्चा करे चाहत रहे, हम बैंक में जमा करे जात रहन कुल। हम सोचे रहन अगली बार तोहरे जीजा के पेमेंट आई तो ही में से तोहरे बेटवा के एडमिशन कराई देबे। इंग्लिश मीडियम में एडमिशन कराए मतलब 50 से 60 हजार रुपया धई लियो। इही नाते नाई कराए रहन ललका, मना कइ दिए रहन, लेकिन तुहे बुरा लाग के रहा, हम जानीत है। अगर तोहरे सबके बुरा लाग है तो हमें माफ कइ दिया, लेकिन हम चट्टी नाई है। तोहरे सबके मर्दन के कमाई आज तक हम 1 रुपया नाई खाए है। हाँ मझिलका दुलहिन, छोटकी दुलहिन, बड़की पतोहिया सही कहत बाटी। आज तक जितने अच्छे से मलकाना मलकई चलाई लिही, अच्छे से पूरा घर परिवार लेके चलत रही ना, उतने अच्छे से केउ नाई लेके चली। यही नाते उनके हाँ में हाँ हम भरत रहन। हम जानत रहन हमारी बड़की पतोहिया सब कुछ संभाल लिए, लेकिन धीरे धीरे तोहरे लोग के मन में मन खटास होइगा, हम नाई जानत रहन। हम बतावे नाई चाहत रहन तोहरे लोग के। हम सोचन कि जब बड़ा अमाउंट होई जाई तो तोहरे लोग के हम बताई दिया भाई। भले तोहरे लोग के आदमी हमें पैसा कमाए कमाए दियत रही, लेकिन 1 रुपया खर्चा नाई किए ही, घर में भी, बाहरे भी, कहीं पे भी नाई। अरे मोरे मैया रे, कितना गलत सोचत रहन बड़की जीजी के बारे में। हम बहुत गलत रहन। हमें माफ कइ दिया दोनों जनी, हमार दोनों देवरान, हमें माफ कइ दिया। अरे हमार दीदी, ते तो अपने जगह पे सही रहे, हम रही सब गलत रहन। हम गलत रहन जौन इतना गंदा व्यवहार तोरे साथे किए, तोरा का इतना गलत समझन रे दीदी, हमें माफ कइ दे दीदी, हमें माफ कइ दे। हाँ जेठानी जी, हमें भी माफ कइ दे, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, तुम्हें जाने में बहुत बड़ा गलती होइ गए। अरे बाप हो, बहुत दर्द होत बा हमार सीनवा। ए बेटा, ले चल, ले चल बड़की दुलहिनिया का हॉस्पिटल, जल्दी। सासू अम्मा, ठीक है हम। हाँ, हाँ। कुछ नहीं ठीक है दीदी, तो चल, चल दवाखाना चल, जीजा ले चलो दीदी का जल्दी से। हाँ, हाँ, ले चली थे। रे दादा, रे दादा, भगवान हमें कबो नहीं माफ करिए। अपने दीदी के ऊपर इतना हम शक कियन देवी, जैसे अपने दीदी के गलत समझन। भगवान हमें माफ किहो, हमरे दीदी के कुछ भी ना होए पावे। हम अपने दीदी के खोए नहीं चाहिए। अरे हमार दीदी।